प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया। कहो प्रधान जी, अपन चुनाव चिन्हवा का है? अरे यार, चुनाव चिन्हवा तो अपन खटिया है, लेकिन ओका पोस्टर बनवावे के दीन अही। और जौन दिन पोस्टर बन के चला आए, तब गाँव चले हो प्रचार करे होए। ठीक है प्रधान जी, जब छप के आ जाए तब प्रचार करा जाए। का भाई, यही बतावा, अबकी बार गाँव का माहौल है, वोट वोट मिले वाला बा कि नहीं? अरे प्रधान जी, काहे ना मिले? लौंडन का दारू और बुढ़वन के मेहरारू त्या, काहे वोट ना मिले? प्रधान जी, तोका प्रधानी जीते बिना ना ई कपड़ा बदले के पड़े, तोका कुर्ता उर्ता पहने के पड़े। अब का बताई भैया, ई कपड़वा काहे पहिरे जानता? हमार सढ़ुवनिया देहे बा एका। कहा, "जीजा, ई कपड़वा में तू बहुत अच्छा लागत है, बहुत क्यूट लागत है।" अरे प्रधान जी, एका सब छोड़ा, तोका प्रधानी जीते के बिना ना कपड़ा बदले के पड़े, ई लौंडा के कपड़ा यार, ठीक है? चलो ठीक है भैया। हाँ। अरे भैया, हम कहे परचवा मा छप गए बाटे। देखा भैया, पैसा के टेंशन बिल्कुल न ले तू। हाँ, जैसन हम प्रधानी जीत जाबे, वैसन तोहार पेमेंट हो जाए। अरे यार प्रधान, तू हियाँ बैठा, दुनिया के प्रचार हो जात बाटे, और चलता का प्रचारवा करे तू। प्रधान, उ सही कहता है, तू सुबेरे सबे तक बैठे है, एको दाँव प्रचार ना करे गाँव में। अरे यार भैया, जब हम कहा थे अपन परचवा ही ना छपाया भाई, तो कहाँ से चली प्रचार करावे? अच्छा प्रधान जी, बतावा चुनाव चिन्हवा का बा? अरे वह अपन खटिया है चुनाव चिन्ह। प्रधान, चुनाव चिन्ह अपन खटिया है? हाँ, और का? तू आदमी और बुलावा, हमरे दिमाग में आइडिया आए बाटे। का है भैया, बताओ। तू बुलावा, हम बतावत है। रुक जा, बुलावत है ये भाई। हाँ, बुलाओ, बुलाओ। हेलो, हम कहे भैया, वो अपने गउँवा में दू ठी मनई मिल जइहैं का? अरे कुछ ना, ये प्रधानी के प्रचार करावे के रहा और का। अरे मोरे भैया, तनी जल्दी भेज दे यार। हाँ भैया, बहुत जरूरी बाटे, काहे कि प्रधानी के माहौल चलता है भैया। कहो हे। हाँ। अपने से एक प्रधान बुलाए हैं यार। का है कहो? पता ना कितने महीने बुलाए हैं, लेकिन बुलाए यहाँ। आओ चली देखी। चला। कहो, प्रचरवा करे बिना तुसे कौन आइडिया सोचे है भैया? अरे प्रधान जी, उनने तो आवे देबे आ, तो बतावत है। अरे प्रधान जी बुलाए रहे का? हाँ, बुलाए रहे तोका सबका। काहे बिना प्रधान जी बुलाए रहे? भैया, तोका सबका हम यह बिना बुलाए ही कि हमारे प्रधानी के प्रचार करावे के बाटे, साथे हमरे चल के नारा लगवावे के बाटे। प्रधान जी बतावा, नरवा लोअर में लगावे के बा चड्ढी में? पागल यहाँ का तू बना रही है? अरे वो नारा लगावे के ना कहता ही हम, गाँव गाँव चल के प्रचार करावे के कहता ही। प्रधान जी जल्दी चला ना, अपन सबका टाइम बेकार होता है। हाँ चला। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। गली गली में शोर है, धर्मेंद्र भैया चोर है। अबे का बोलता तुमने? ए प्रधान जी, ज्यादा अरे यार, तू सब नारा लगावा था कि हमार बेइज्जती करावे में लगा हा? लिख के दीना का, जौन का बे उहे लगा हुआ है। ये प्रधान निपोरी, ज्यादा हमका से गरमाए ना, ठीक है कि नहीं? ता जिंदगी हमेशा एक हाथे में बाटे, अगर छोड़ दे तो निपुर जाबे। भैया हाथ जोड़ते ही यार, तुझसे चला जा भाई साहब। उठा, उठा, जा। प्रधान जी कैसा हो? धर्मेंद्र भैया जैसा हो। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी मुर्दाबाद। प्रधान जी जिंदाबाद। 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 अपना प्रधान कैसा हो?